जानी मोबाइलिया जौन है, पकड़बे नहीं करत है। हे माता रानी, पकड़ाए दियो, हे कामाख्या भवानी। हे पकड़ गा, पकड़ गा, पकड़ गा। हेलो, हाँ बच्ची, कैसी हो? नीक हो? अरे, काल से फोनवे नहीं लागत रहा तोका। हाँ, अरे बताई, यक खूंटी नहीं रही मोबाइले मा। हाँ, अबहीं हम कोठा प आयन, हाँ, बड़ी मुश्किल से पकड़वायन बहिनी। हाँ, अब तीन खूंटी, तीन खूंटी, हाँ, इमा है। हाँ, और कबो कबो जू करत है कि जाई मोबाइल जौन है ताले में सिरवा दी। औ का? हाँ? अरे हैरान कइ दिया था। का खाइतिया है? कुछो नाही बहिनी, चबैना चबात रहेन। हाँ, आज गए रहेन उनके नकछेद किहाँ, दुरदुरिया चबाए, महतारी उनके बुलाए रही। अरे पूछो ना, नकछेदे के उमा होइ गए लेखपाली मा। हाँ बहिनी, वही खातिर। तो कुछ नहीं, वही लाई चबुआए हैं और एक एक पौवा मंगाए रही, उके खोए के बर्फी मंगाए रही। मुला बहिनी का बताई, सुबेरे से बलाए लिहिन और 12 बजे कइ दिहिन। हाँ, दोपहरे एकदम कइ दिहिन। लिबिर लिबिर के काम है उनके। वही है। हाँ, सहूर न साखा। मुला किस्मतिया तेज रही भैया, लड़कवा उनके जौन है उमा होइगा है लेखपाली मा। तो वही सबका एक एक पौवा दियत रही बर्फी। हम तो फिर हम कहेन कि ऐसा है, एक तो इतनी जून कइ दिहु तू, दोपहरे कइ दिहु, अब हम इतनी ना लेबे, हमका और दियो। तो फिर हमका जौन है एक दाई और दिहिन, कहेन लियो गलफुल्लो ले लियो। हाँ बहिनी, यस कहिन। अरे तू तो जनबे करत हो, जीजा तुहार। हाँ, हाँ, गलफुल्लवे बुलावत ही हमका। हाँ, अरे नहीं तो ई जौन मुन्नू है हमार, हाँ, वह चारी ओर बताए दिहिन। गाँव देश के केउ कहे, "हे मुन्नुआ, अम्मा का करत यहाँ है तोहार?" हाँ, तो कहे लागे, "ते दलफुल्लो?" अरे बहिनी, पूछो ना, हमरे इतनी शर्मू लागत है, सबही जान गा। बहुत अनुवादी के धारा है। हाँ, ये इतनी, हाँ, बहुत शैतानी करत है। जब से बोले सीख गा है, चले सीख गा है, पूछो ना बहिनी। हाँ, दुई घड़ी शांति से हम बैठ नहीं पाइत। अरे इनके का बताई तूका, एक दाईं तू सुनो का भा। अबहीं जौन है पर महीना जौन है उ रहा ना कौन, अरे का कहा जात है, उ रहा, हाँ, वेलेंटाइंस डे रहा ना। हाँ, तो वही जौन बड़की जिज्जी हैं हमार बम्बई वाली, तो वह हमका मोबाइल में भेजिन भैया। हाँ, व्हाट्सएप पे भेजिन कि वेलेंटाइंस डे तूका जौन है मुबारक हुए। तो हम उनका फोन लगायन। हाँ, हम कहें, "जिज्जी, ई का बाय?" तो हमका समझाइन भाई, अब हाँ, बम्बई में रहत ही, अब उनके हमसे ज्यादा सहूर है, ज्यादा दुनिया देखत ही हैं भाई। तो हमसे बताइन, कहिन, "ये वेलेंटाइंस डे यस होत है कि जैसे जे जी का बहुत मुहात है, है ना, तो ऊ का जौन है कुछ दियत है, और कहत है, 'भाई, तू हमार वेलेंटाइंस हो।'" हाँ, तो हम सोचेन कि हमहू तोरे जीजा का कुछ दे दी। हाँ, तो हम, हाँ, दीदी से हम पूछे रहेन कि हमार वेलेंटाइंस के होइ सकत है, तो कहिन कि जौन है मुन्नू के जौन है बप्पा, वह तोहार वेलेंटाइंस होइहैं। हम कहेन, "ठीक है।" हाँ, तो बच्चे फिर यस भा कि हम कहेन कि अब इनका हम का दी, अब हम तो चक्कर में पड़ गए। हाँ, अब जनबे करत हो, हियाँ तो हम कहूँ जाइत नहीं, निकरित नहीं दुआरे मुहारे कि हमहूँ जाई कुछ बिसाती सामान खरीद लाई। हाँ, तो हम कहेन का करी, तो हमका खियाल आवा कि इनका जौन है उ दहियो बहुत पसंद है, उ दहियो घरे रहबो भा। हम कहेन लाओ लस्सी बनाए दी, औ का, हम एक लोटा लस्सी दे दी इनका। तो बच्ची हम बनाए लस्सी, हाँ, और लस्सी वस्सी बनाए के, वही दीदी हियाँ गए रहेन, तबे हम सीखे रहेन। कुछू नहीं, हाँ, दहियो में जौन है चीनी घोर दियो, अउ का, वही होत है लस्सी। हाँ, और सजावे खातिर जौन है गुलाब के पत्ती दुइ चार डार दियो। हाँ, बम्बई में हम सीखे रहेन। तो भैया हम बनाए के और हम खटिया के धरे लुकवाए दिहन। अब ये आए खेते से, अब जो आए हम सोचेन लाओ इनका दी, तो तबले हमसे कहत ही कि सुनो, जाओ हमार तहमत ले आओ, खूंटी पे टांगा है। हम कहेन चलो ठीक है। अब हम तहमत लावे गएन। अब बूढ़ा के हमरे जनबे करत हो, टोक दिहिन बिच्चे मा। हाँ, कहिन यस है कि मुनुआ जौन है हमरी कथरी पे जौन है मूत के चला गा है। अब दुलहिन तू पहिले कथरी बदलो। हम कहेन ठीक है भैया, बूढ़ पुरनिया है, कहाँ मूते सूते मा जौन है पहुड़ी रहिहैं। हाँ, बहिनी हम कथरी बदलेन, ऊका छाटेन, फिर ऊका जौन है घामे में नायन। हाँ, ऊके बाद हम इनके तहमत लेके हम जौन भीतरे में पहुँचेन तो का देखित है, बाप बेटवा दोनों जौन है लस्सी पिए टन्न है। हाँ, लोटा हुआँ पड़ा रहा किनारे भुइयाँ मा। अब हमका बड़ी रिस लाग। हाँ, हम कहेन तू काहे पी लिहो? तो हमसे कहत ही काहे, हियाँ काहे धरे रहे हो, केके ताईं धरे रहे हो? हम कहेन के बताइस तू का? तो कहिन जो तू गयू तो मुनुआ हमका खटिया के नीचे घुस घुस देखावे। हाँ, हमसे कहे बप्पा हो लच्छी, बप्पा हो लच्छी। तो जो हम देखेन तो लोटा में लस्सी धरी रही, तो हम पी डारेन। अब हमरे बड़ी रिस लाग। हाँ, अरे हम मुनुआ का एक झापड़ लगावे चलेन, तबले रोक लीन हमका। कहिन का है, काहे के धरक मारत ही हो? हम कहेन हम ई तोरे ताईं गिफ्ट धरे रहेन कि तू का जौन है वेलेंटाइंस डे है तो हम देबे। तो हमसे, हाँ, हमसे कहत ही हे गलफुल्लो, ई सुनो, हमहीं का देती हूँ ना, तो हमहीं तो पियन, तो काहे रिसियाती हो? हाँ बहिनी, का बताई, हाँ, जुकाम होइगा है। हाँ, मौसम बदलत है ना, यही मा। हाँ, तो यस तो बताओ, यस तो हाल यह है। मुन्नू जौन है हमरे, हाँ, बहुत बहुत शैतान है। हाँ, अब बहिनो देखो, अम्मा जान परत है गोहरावती हैं। आय अम्मा। हे बच्ची, तनी रुको जरा, इनके सुन ली। हाँ, काहे गोहरावती हो? जानियो सुनियो, अरे कुछु नहीं। हाँ, गोहूँ धरे हन हम धोए खातिर, हम धोए दी, हम सोचन झुरवाए दी, जौन है फिर पिसान जौन है पिस जाए। हाँ, तो वही जौन है चिल्लात यहाँ है कि मुन्नू जौन है नोइया नोइया छितरावत है। अब बताओ चिल्लाए क बात यह है? हैं? अरे तू नीचे हो, हम कोठा प होई तो तू ही जौन है ऊके रोक लियो ऊका। हाँ, नोइया छीन के धइ दियो। नाही, गाँव गोहार करिहैं। अरे कुछ नाही, शंका खाए जात है इनका। हाँ, शंका, अरे सोचत होइहैं ना कि हम अपने नैहरे बतुआइत है। हाँ, तो अब गाँव गोहार कइ दइहैं। हाँ, अब टोला मोहल्ला के सबही चला आए, तो जब चला आए तो फिर कहिहैं, "अरे, ये तो बतुआत यहाँ है।" हाँ, लड़का नहीं संभारे पउती आपन। जाई बच्ची देख ली, यहू लड़कवो जौन है भवानी काटा हमार, यहू हमका सुधे नहीं बैठे दियन। ओई बूढ़ो, चलो तू से फिर बतियोबे, हाँ? ठीक है, जाई।